अरे राम, हे भगवान। हे, लागत कौनो के एक्सीडेंट होइ गए है का हो? हाँ भैया, कौनो टक्कर मार के चला गया है, हमार गोड़ा टूट गए। एम्बुलेंस बुला देते बाबू तनिका। नाहीं भैया, ई पुलिस उलिस के मामला में हमें न डारो। अब केउ न केउ तुहैं मिल जाई, हम तनिका जल्दी मा हन बाबू। रे राम पदारथ, छोड़ो, पहले से कम आफत है का तोहरे खपड़ाई पर यहाँ। अब शांतिपूर्वक चलो यहाँ से, नहीं केउ न केउ मिलिन जाई। है, वीडियो जरूर एक ठो बना लियो, खटाका वायरल होई फेसबुक पर, रातों रात मिलियन में पहुँचब, फेमस होइ जाब सारे कहिया। हे बाबू, केहू का तो भेज दियो, हमरे चोटिया बहुत लाग गए है, नहीं तब खूनवा कुल निकरा जात है, बहुत ढेर देर चल ना पाइब हमार भैया। हाँ, बस तू थोड़ा देर परा रहो, चलती रोड बा, अब्बे केउ न केउ मिल जाई, जीव छुअट न करो, घबरावा नाहीं जात। चेहरवा खूब नीक आइ जात का, खून खच्चड़ घाव आव रहत है तो ओका सब ज्यादा देखात है। जब मुँह हरिया के ले बाबू। नहीं, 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 तू वहीं परा रहो, बस, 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 होइ गए काम। बस तू 5-10 मिनट और ऐसे परे रहो, अब्बे तुहैं केउ न केउ साथी मिल जाई, बिल्कुल टेंशन न लियो। भागो यार, नहीं तो केउ देख लीस तो और जीव के सांस अथी हो जाई। चलो यहाँ से निकलो जल्दी। हे, लागत है कौनो के एक्सीडेंट होइ गए है रे। हाँ, चले वीडियो बनावा जाए। ई कुल एक्सीडेंट वाला वीडियो बहुत तेज भागत है। रातों रात आईडी मोनेटाइज होइ जाए, तमाम रुपया मिली। चल, चल, चल जल्दी। हे, गड़िया के नंबर प्लेटो ले ले, गड़िया, गड़िया कितना मस्त गाड़ी है, देख। हैंडलिया वैंडलिया टूट के अलगट्टे होइ गए। हे बाबू, केउ एम्बुलेंस का फोन कर दियो भैया, हमार हथवा गोड़ा दुनो टूट गए है बाबू, बहुत खून बहत है, अब मर जाब भैया। वीडियो उडियो तो बाद में बन जाई भैया, केउ बचाए लियो हमें। हे गोगे, हमरे गर्लफ्रेंडवा के मोबाइल रिचार्ज करावे के, चलो यार, चलो नहीं हमार झगड़ा हो जाई भैया, चलो यार, चलो, चलो बस होइ गए। बची नाहीं लड़िकवा लागत है, ढेर चोटिया लाग गए है करे, मुड़ो फाट गए है, गोड़ो जानो टूट गए है। हाँ हो, बहुत चोटाई गए। काका तू बगलिया यार, थोड़े वीडियो उडियो बनावे दियो यार, हे बगल हो काका। हमरे इतना फुर्सत थोड़ा है, ले आओ वीडियो बनाओ चाहे पिक्चर बनाओ, आओ। हे जानो मरी गए यार, चलो, चलो ना तो पुलिस उलिस का मामला हो जाए तो बात जावा जाए मेरे, चलो यार, चलो। घुटकुआ, ए घुटकू, अरे कहाँ चला गए हो? तू आई गए हो, तोर फोनवा काहे नहीं लागत है? कहाँ धरे बाटो तू? ही तैती देर से हम अगोरत रहेन राम। आ तुमसे कई दफा बताएन कि हमरे फोन में नेटवर्क नाई रहत, खराब बाय कुछ, अबहीं बनवाए नाई पाएन। का होई गे, काहे इतना रोवत गावत बाटियो तू? अरे गजब होई गए फलाने, लोप होई गए। हमरे बहिन के दामाद आवत रहे हमसे भेंटाए, इतना दिन से उन्हें बुलावत रहेन, बेचारू कहिया कहूँ लड़ गए, यही मस्किनवा लगा, जा जल्दी देखो तो नहीं। अबहीं 6 महीना बियाह के नाई भय बाय ओकरे। तू जा जल्दी, ठाड़ काहे हम वहाँ देखत, हम जा यहाँ से। वो तोहरे बहिन का दामाद रहे, देखिया फोटोया, यह तो नाई रहे ददाई, देखिया मोबाइलिया में हम फोटो खींचे हन, वीडियो बनाए हन वो लड़कवा का। हमरे समनवा लड़ा है उ, यही पेट्रोल टंकिया के थोड़ा पहले के बात ही होय, बल्कि हमसे कहबो किहिस कि एम्बुलेंस का फोन कर दे, लेकिन हम कहन के बिना मतलब के आफत मोल ले, देखिया तो नाई होय फोटोया। हाँ, यही तो हुए। मने तोहरे सामने के घटना भय और तू ओका देख्यो नहीं, अस्पताल नहीं पहुँचाए पावत रहो, पता नहीं कौने हाल में होई। चलो लेके चलो, हमें वही जगह पर चलो। अब का करबो तू जाए के, अब आए गए कौनो फायदा नहीं है भैया। काहे काका, का होई गए? का होई गए? मने तू एका पूछत हो राम पदारथ? ओका मरे खरती छोड़ के चला आए रहे, वो मरी गए। मरी गए? नहीं हो। बहुत भारी अपजस होई गए हमरे जीव का, जिंदगी भर का अपजस होई गए। और बिटिया का होई बताओ भाई, 6 महीना बियाह भय नाई भय रहा। तो बहुत भारी ब्लंडर मिस्टेक होई गए काका। नानी के नाम ले लियो और का करबो? हे तू मरहिन खती तो छोड़ के आव रहा का? इतना जल्दी नाई मरा, घंटन वहीं चिल्लान है बेचारा। सबसे आवे जाए वालन से बिनती मातरव करत रहा कि केहू एम्बुलेंस का फोन कर दियो, केहू हमें मदद कर दियो, लेकिन केहू किनराने हइये ना, सब वीडियो बनावे में बिजी रहे। बेचारा चिल्लाए चिल्लाए के प्राण त्याग दिहिस। अब जाए आए कौनो फायदा नहीं, वह दरी न जाओ, तो गोंड़ा जाओ, का लइके गए चीर घर में पोस्टमार्टम खातिर। हमरे तो पछताने नाहीं हो रहा था काका, हमरे समन्वय लड़ा है, 2 मिनट के दूरी पर रहन, हम तत्काल पहुँचन है, वीडियो बनायन, फोटो खींचन, ओकरे बाद हम कहन क्या कानूनी पचरमबाज है जाए। तो अब काहे घड़ियाली आंसू बहावत हो? जैसा दूसरे के समझ के तो छोड़ के आ रहो मरे खातिर, तो वह अबहीं मान के बैठो प्रेम से। हाँ भैया, दूसरे के जीव जीव थोड़ा होत है ना, दूसरे के दर्द पीरा पीरा होत है। तो दर्द पीरा जीव जहान तब समझ में आवत है जब आपन परिवार अपने रिश्तेदारी के बात आवत है। तो बहुत ढेर आफत न काटो, अब 24 घंटा के अंदर वो काट पीट के गठरी में बांध के पहुँचा दीन जाए, तब जाओ देखिए। बाकी तू तो मुँहा देखिन लिहो, तू का करे जाबो देखे सुने। अरे काका, हम जिंदगी भर अपने आप का माफ न कर पाइब अब। यस है राम पदारथ कि अभी छाती पीटे कुछ लौटी वौटी नाई। वही लगा रे, जब 1 मिनट के समय खर्च करके तू फोन मिला दे होते 112 नंबर या एम्बुलेंस के फोन मिला दे होते, तो ओकर जीव बच सकत रहा, ओहन कौनो गुंजाइश हइये नाई है। अब जब नवो बचत, तो कम से कम तोहरे मन में संतोष रहत कि हम आपन प्रयास किहन। लेकिन वका कुल तोहरे कुछ अवगता नाई। तो अब आजू से कसम खाइ लो, सबक लइ लो कि रास्ता बिरस्ता अगर क्यों दुर्घटना प्रभावित आदमी मिलत है, चोट चपेट खावा रहत है, तो वकरे लिए और कुछ करो चाहे न करो, कम से कम एम्बुलेंस या 112 नंबर फोन करके सूचना दे दियो। फोन फक्कड़ करे वाले के ऊपर पुलिस कौनो कार्रवाई नाई करत। बाय काका, ई कुल कहाँ या नहीं नीक बात तू बतावत हो। जब आँखी के पानी मर चुका है, आदमी संवेदना विहीन हो चुका है एकदम से, तब ओका का परी परवाह है, क्यों मरे चाहे जिए? वका तबे तकलीफ होत है जब वो अपने घर का, अपने परिवार के, अपने रिश्तेदारी के केहू का देखत है। एकरे पहिले दुनिया धंसे तो धंसे, उन्हें तो फेसबुक पर फॉलोअर चाही, वीडियो उनके ज्यादा से ज्यादा लोग देखें, रातों राता मिलियन में पहुँचे, वह फेमस हुए, एकर इच्छा ज्यादा रहत है। बाकी आदमी के मरे जिए से उन्हें का लेला देखे काका, ई कुल बात छोड़, बेकार के बात न करो। नन्हे ई बताओ कि फुल एचडी में वीडियो कैसे बनत है? घाव, खून, टूट फाट, ई सब चीज बनाए पर का फर्क पड़त है? नहीं तो बताओ, जवान जहिल लड़का, ज्यादा ज्यादा 24-25 साल उम्र रही होई, अब इतना ओकरे चोट नाहीं लाग रही कि उ मर जात। केवल ओकर अगर खून बहाए के गति सीमित कर दीन जात, कौनो कपड़ा से कस के घाव बांध दीन जात, तब ओकर जीव बच जात। लेकिन ओकर जहमत कहाँ ये उठाइन? ये तो वीडियो बनाइन, बढ़िया फोटो खींचिन, और ओका दे के चूरन निकर आए। अरे काका, अब रहाई दियो, जूता भिये भिये न मारो, हम वैसे धंसा जाइत है खड़े खड़े। और तोरे सब और ऊपर से जलील न करो, हमरे दुख के कौनो ओर छोर नाई है काका, अब माफ करो। ए, माफ करे लायक कमोट होए के चाही तोहार हो। का बकवास बतुआत हो? तोहरे जरा सी बेवकूफियत के वजह से केहू के प्राण चला गए, परिवार सत्यानाश हो गए। वह लड़की के बारे में एक बार सोच के तो देखो, तोहार करेजा न हिल जाए तो कहो। अब भाई, इह लड़का जब तोहरे रिश्तेदारी महके न ठहरत, तो वीडियो तू फेसबुक पर डाल के ओकर लाइक, कमेंट और शेयर गिनत रहते हो, तब तोहरे ऊपर कौनो फर्क न पड़त। अब तू चाहे धंसा जाओ, चाहे उखड़ पड़ो, वैसे हमसे का मतलब है? हाँ, बिल्कुल सही बात है। ई जवन तुहें अपराध बोध के फीलिंग आए रही है मन के अंदर, वो खाली एक नाते आए रही कि वो लड़का तोहार रिश्तेदार रहा। अगर उ कौनो संबंध न होत वसे तोहार, तो एका चटकारा ले लेके अपने परिवार में डिस्कशन करते हो, ज्यादा ज्यादा सवेरे उठते हो, अपन कौरा उरा तापत में चार मनई का और बताए देते हो, ओकरे बाद तू ओका भुलाए जाते हो भैया, दिमाग में न रह जात। लेकिन ई क्योंकि तोहार रिश्तेदार हो, यही से तू अंदर से एकदम धंसा जाए रहे हो। दूसरी एक बात, हमरे माफ किहे या काका के माफ कइ देहे, ऐसे कौनो फर्क नाहीं पड़ी। तू पहले खुद विचार करो, तोहार आत्मा तुहें अगर माफ कइ दिए, तब माफी माना जाई, ठीक है? अब बहुत ढेर मूड़ न पटको यार, हमरे सबके खोपड़ी न चाटो। अरे अब काव कही काका, ये शुरुए का अपराधी हुए, आज के नाहीं हुए। यही राम संवारे के गैया बियान रही, मने अब लेरुआ का कुकुरो नोच नोच मार डारिन है, लेकिन ई मनई म्हारे पर से न हिला है, न हमरे सबका हिलाई दिहिस है। यक्कै बात रटे रहा कि हमार नाई हुए, काटे दियो, हमसे का मतलब है। तो जब गोरू जनावर के लिए इनके मन मा 1 परसेंट दया दरियग नाई रहि गए, तो मनई कहाँ से ये दरियग करिहैं? छोड़ो काका, इनका हम का बताई दी, हमार आदमी न होते तो अब्बै इन्हें हम तिलांजलि दे देइत। नाय, नाय, हम जानित है मोटका, या शुरू के अपराधियो कौन घुसुरा किस्म के मनई रहे बचपनवे से, आज के नाई कुछ हुआ। लेकिन एक बात हम तुमसे कहे चाहित है राम पदारथ, जो यही समझा चाहबो तो बहुत कुछ समझ जाबो। चाहे कष्ट में बाझे केहू आदमी के मदद के कुछ नुकसान नाई होत, बल्कि मन में भरोसा पैदा होत है कि काल का जब हमरे परिवार के कहूँ केहू बाझा रही, तो ऐसे हमरे नियर केहू केहू भेटाए जाई। समझो नाई समझो? भगवान न करें यस दिन कबहु आवे, लेकिन दूसरे के अगर आदमी मदद करे के शुरू करी, तो ओकर देखी देखा 10-20 आदमी अपने आप इकट्ठा होइ जइहैं। जब तू वह फोटो वीडियो बनावे के अतिरिक्त वह आदमी के मदद करे के प्रयास किए होते हो, तो अपने आप 10-5 आदमी वहाँ इकट्ठा हो जाते, ओका अस्पताल पहुँचा देते, फटाक से ओकर इलाज हो जात, ओकर जीव बच जात। पहले भी रागनी न गाओ, प्रेम से बैठो, अपने मौत का अगोरो कि जहिया तुहें केहू पेल के चला जाए, तू छीछा लेदर हो जाओ और तोहार केहू पुछत्तर न बचे रोडे किनारे। भैया लोग, ई वीडियो कॉमेडी के लिए नहीं है, ई सीरियस वीडियो हम लोग यह लिए डब किहन है, काहे से यह चैनल के संचालक प्रवीण जी 13 नवंबर का रात 12:30 बजे चारबाग रेलवे स्टेशन के सामने मेट्रो स्टेशन के नीचे दुर्घटनाग्रस्त होइ गए रहे। उनका टांग टूटी रही और रोड के बीचों बीच 2 घंटा से ज़्यादा समय पड़ा रहे। वह चिल्लाने हैं जनता से कि भैया केहू हमार मदद कर दो, हमार टांग टूटी हुई है, हमें रोड के किनारे कर दो। यहाँ तक कि वह पुलिस अधिकारी तक से चिल्लाने हैं, लेकिन केहू उनके किनारे नहीं आए हैं। जैसे तैसे कह के भगवान के कृपा रही या केकर कृपा रही, उनके प्राण बच गए। यह वीडियो के माध्यम से हम लोग खाली एक संदेश देवे चाहित है कि भैया हो, अपने परिवार, अपने घर, अपने रिश्तेदार के अतिरिक्त भी इंसान ही रहते हैं। यदि आप इतने संवेदना विहीन हो जाएंगे कि आपको किसी भी अन्य मनुष्य से कोई मतलब ही नहीं रहेगा, तो याद रखिए, ये दिन आपके ऊपर भी आ सकता है। हाँ भैया, अगर ऐसी कोई विषम परिस्थिति आपके सामने आती है तो आपको कुछ भी विशेष करने की आवश्यकता नहीं है। आप नहीं सहायता कर सकते हैं, मत करिए। कम से कम 112 नंबर या 108 नंबर डायल करके सूचना तो दे दीजिए। कम से कम उस आदमी की सहायता के या चिकित्सकीय सहायता के अभाव में मौत तो नहीं होगी। इस डिजिटल युग में जहाँ पर सब कुछ एक फ़ोन कॉल पे उपलब्ध है और हर आदमी जागरूक है, हर आदमी जानता है, सबके पास मल्टीमीडिया फ़ोन है, इसके बावजूद भी यदि आप इतनी भी जहमत नहीं लेना चाहते हैं, तो फिर तो भगवान ही मालिक है इस दुनिया का। दूसरी महत्वपूर्ण चीज़ हम ये कहना चाहते हैं कि गाड़ी चलाते समय, रोड पर यात्रा करते समय helmet, seat belt, indicator, horn, इन सब चीज़ों का बहुत महत्व है। ये चीज़ें आपके जीवन की रक्षा कर सकती हैं, इसलिए इनका बहुत ही सावधानी से इस्तेमाल करें। ट्रैफिक के नियमों का पालन करें, इससे आप खुद भी सुरक्षित रहेंगे और अन्य लोगों की भी सुरक्षा हो सकेगी, क्योंकि आप इस देश की अमूल्य संपत्ति हैं। आपकी सुरक्षा आपके स्वयं के हाथ में है। हाँ भैया, ऐसी किसी भी विपत्ति के समय 112 नंबर पुलिस सेवा के लिए, 108 नंबर एम्बुलेंस सेवा के लिए, इन सब नंबरों का डायल किया जाना किसी भी तरीके के खतरे से मुक्त है। पुलिस आपको किसी भी तरीके से परेशान नहीं करेगी, बल्कि उस घायल व्यक्ति की सहायता हो जाएगी। क्योंकि सिर्फ आप और आपका परिवार, रिश्तेदार ही इंसान नहीं है, बाकी लोग भी इंसान ही हैं। अगर मनुष्य होकर मनुष्य के भी काम ना आ सके तो फिर क्या किया जिंदगी में? रोड पर पड़ा हुआ हर आदमी शराब पीकर ही नहीं पड़ा होता है, संभव है कि वह दुर्घटनाग्रसित हो। इसलिए कम से कम ज़्यादा कुछ न कर सकें तो पुलिस को सूचना दे दें। आज की बात बस यहीं तक, मिलते हैं फिर अगले किसी वीडियो में।